अरे सारे चल, ई कौन भेष बनाए है यार? बाबू, भेष नाई बनाए रही, हमार मेहरारू बा। ए दीदी, कहाँ जाती है? अरे, उहे कलुआ मेहरारू लाया है, जाते हुए देखे। ओकर बियाह हुआ होत ना रहन, उहे उ भगाएला है। हाँ, हाँ। बाबू, गोड़ रख ली। कौन लोग? अरे पगलो, रख ले, गोड़ रख ले, गोड़ रख ले। गोड़ रख ले। कहत ही। का हो? तोहार गोड़ दबावत दबावत हमार हाथ पिराए लाग। मगर अब हमार गोड़वा ना बंदान। अरे तो भैया का करी अब हम, हमका लागत तू बीमारिया ही अहा। देख ले, ये का सहूर हमका ना नीक लागत। तू हमसे कहत रहे कि तोरे रास्ता में अगर कांटा पड़ जाए, ओका हम बहार देब, और तनिक हमार गोड़ मीजत बाटे तो कहत बाटे तू बीमरही अहू। अरे तो कांटा के बात अलग या है, अब एक कांटा पर ये तो का हम हटा देब, लेकिन अभी गोड़ दबाई तो फिर अच्छा बात नाई बा ना। हमरे अम्मी सही न कहत रहीन, उ करेठे से बियाह ना करा, मगर हमार दिमाग खराब रहा, हम कइलीन। मतलब हम करेठा ही, एक काम करे, तू हमरे साथे जा जिन हमरे घरे, लौट जा, ये रास्ता जाए, समझतिया कि नाई? अब ये करबे तू, बीच रास्ता में लाइके हमका अकेला छोड़ देबे? कहत रहे तो तोरे खातिर हम फूल के सेज बनउबे, अब तू हमका घरो ना पहुँचा सकत बाटे अपने। अरे फूल के सेज के मारा गोली, हियाँ कांटो बिछाई ली सेज पे, उहो बहुत है, समझती है कि ना? और हमसे इतने लंबी लंबी हाँकत रहे, हमरे चार चक्का बाटे, हमरे घरे पक्की रोड के बाटे, ये मेड़े डाँड़े हमका लियाए चलत बाटे। अरे हम कहत ही मेड़े डाँड़े चली चला, चाचा विधायक कहाँ उनसे बात भय है, पक्की रोड ना आरसीसी तो बनवाउबे करी है। देखो बेटा, हमरे गोड़ में कितना बड़ बड़ा छाला पड़ जात बाटे। अरे तो का करी, तो कहे के मतलब का है, हम चली एक चप्पल सी? हाँ, सी देता तो ज्यादा सही रहत। अरे हम ये सब काम ना कर पाउब, पहले मोची काम करत रहे। तू पहले मोची रहा? हाँ, और का जानत रहो तू? अब तो हमार जिंदगी एकदम नरक होई गए। हैं? एकदम नरक होई गए। तू मोची वाला काम करे रहे, कहत रहे हम बहुत बड़ा इंजीनियर रही। अरे पगली, इंजीनियर तो है ये ही, पर बिल्डिंग ना बनाई, चप्पल सीथे। चप्पल के इंजीनियर? हाँ, समझतिया कि ना? ऐसी बात ना है ना, हमरे खिया सब सरकारी नौकरी वाले बाटेन। अब जैसे देखा बाबू हमरे बैंक में जाओ ना, चपरासी यहाँ। चपरासी? हाँ। अब तो हमार जिंदगी एकदम गोल गोबर होई गए। गोबर ना, सब होई गए। एक काम करा, हियाँ से उठावा, उबुक तुबुक चला, कैसे घरे पहुँची? हम तो अब ना चल पाउब, गाड़ी वाड़ी तो बुलावा बस। गाड़ी नहीं तो कमाई घोड़ा हियाँ बुला दिया, जंगल हम बतावत यार। लीलगा सिलगा होइए का, बैठा दी, चली चला। हम लीलगा हो पर ना बैठब, हमका कोरा उठा के ले चला। पगलान यहाँ का, तो मतलब हमार इंसल्ट करती है, सोचती है पातर हाथ उठाए न पाऊंगे। एक काम करते, खड़ी हो, अब आई तो का हम उठाए के लेके चली थे, समझती है कि ना? चल, बाइक बाद में एक पकड़ ले भाई। अबे तू हमका लागत ना? अब जानू? जानू भाई, छोड़ा दो, हमार करिया तोड़ डाया। अरे, ये रो ना, बेइज्जती होए, चार आदमी देखिए, हम कहत है, चल घरे हरदी तेल मंगा दे, बस समझ दिया कि ना? दवाई वो न लगबे, हाँ, हरदी तेल लगउबे रे। अरे, जे दिन फूटी कौड़ी नाई बा, बोला ना, हियाँ सुथा बस, चार आदमी लखत हाँ, धान काटत हाँ सब। एक काम करे, का पकड़ चप्पल ले ली तो है तो। आराम से उठे, आराम से चल, ऐसे चली चले, ऐसे, ऐसे। आहो काका, तोहार दुल्हनिया कैसे है? बस ससुर के नाते तो का हम बुढ़ाई ना बियाह करे लागत है रे। अरे तोहार पतोहिया पूछत है। कवन पतोह रे? बेटवा साले हमार भाग गए, तू आए हम मजा ले। सही सही काका कहत ही, हमहिन अपने गड़िया से लौटे रहे ओका, लेकिन रस्तों में जानता है, तेल हमार चुक गो गड़िया के उतार दिन, पैदल अबे घरे ना पहुँचन का? नहीं, अबे कौनो घरे ना आया है। और ये बात है, अगर अइहें घरे में उनका रहइ न देब हम। हाँ। जानता है? हाँ। हम तो कही काका घर पहुँचे होइहें, पूड़ी सूड़ी बनवाए होबे। ए, भाग जा, पूड़ी ना तो का भाई, ये लठिया खिया पटाई देत है हम। कह ले, बेटा है कटाव का। खिसियात काहे का काका, चार दिन बाद ओनही बेटवा पतोह होइहें, ठीक है ना? बोली बोले जिन, बताइ देत है भगत, नहीं ठीक है ना। मतलब हम बोली बोलते हैं? तो का करता है? उनका निकाह दिन है, उनका घर में एक लात न रख दे वापस। तो ठीक है अपन काका, हम चली तोरे घरा रही, 5 बिस्सा लिख देते हमका। तो सारे वो जमीनियन पे बाहर निकलता है सबका। अरे काका, अपने कहत हा बेटवा के भैया दे यार, तो के तोहार बुढ़ाई दाएं काम दे, हमहिन तोहार सेवा पानी करब, डेरा जिन। ना, तू रहे दे हमार सेवा पानी करे, जे दिन बीते हम बिता लइ जाब, जानता है? लिखबे ना फिर काका? अरे चला जाए, बता देते अब, एक फूटी कौड़ी न दे सारे केहू का, भिखारी है कोनो ओका दे दे। वैसे एक चीज है काका, अरे। पतोहिया तोहार मस्त ही है। बोली जिन बोला, बता देते, नहीं लाठी से मारो। हाँ, तो करे आगे तो रस्तवा ही ना आए बा, रस्तवा तो यही कहीं रही पहिले के आवे जाए वाली। अब का करा जाए, एक काम करा, तू यहीं रहा, हम रस्ता देख के आवत है, ठीक है? ठीक बा। हाँ। पहुने जा भाई करी हम। कहा तही? अरे चली आओ, ऐसे सीधा रस्तवा बा। कहाँ गए रे? तू ही तो कहा सीधा चली आवा। ओ पगलाई गया है का तय? कौने में गए? इहे अंदरवा तो ही। अरे पगला उखी, हम का करतिया हो? के कहाँ कहे जाए के हम? अब देखा अपनो कहे सीधे चली आवा, हम सीधे आए ही। अरे का बताई हम, निकल जाओ जल्दी। कवन यह रे, उखिया तोड़ लेत है। अरे, ए, भाग जा, जल्दी भाग जा, हमका लागत जे कहीं उखिया आवत है। जल्दी आओ। अरे सारे चल, की काम भेष बनाए है यार? बाबू भेष नाई बनाए रही, हमार मेहररुआ बा। अरे ससुर के नाते साले से बियाह कइले, हमका भी ना बताए। बाबू देखा, बतावे वाली हम बात ना रही, जहाँ तुक ताल भिड़ा बियाह कइलीन। तो सारे नहीं तो मिला मिला के सारे एक आखर तो बात काने में डाले का नहीं। बाबू बतावत रहे, जैसे हम प्यार करित बियाह वैसे करबे। सारे नहीं तुम्हारे गाँव के बाद में हमार बुढ़ाई का नाक कटा दे। साले कवन मुँह लेके जात का दुआरे हमार? बाबू, नकिया तबे जुड़ी बा। तो बाबू, बस सही करता है बेटा। बाबू, मेहरारू के सामने मारा ना यार, राजू तोहका हमका आरती उतारे चाहे तू यार, ठोक के बहाई देता। मार, आरती उतारू, आरती उतारू, आरती उतारू। बाबू, हम कहत है, मेहरारू हमार बहुत पढ़ी लिखी बा, राजू। तो का करी? का करी पढ़े लिखे बात तो? मैं जरूर करा दे। करा दे नहीं के। हाँ, कहत ही? हाँ, हाँ। बाबू गोड़ रख ली। खबरदार। अरे पगला, रख ले, गोड़ रख ले, गोड़ रख ले। गोड़ रख ले। बाबू। कहाँ जाई? अगर हमका खोया, डाल ले हमार मरा मुँह देखबे तू सब। आज के बाद चले तो का घरे में आवे के नहीं ना। बस घरे में मराई बा। अरे बाबू, इतने बड़ी तो हमसे कौनो कांड नाहीं कइ दी, नहीं बियाह है करे यही। हाँ, सारे पूछे हमसे, हमका बताए। आजकल बाबू लव मैरिज सब करत बाटे। बोलू कि नहीं? अगर ये मुँह टक्कर आवाज निकली, ये जान ले ठिकाए ना। हाँ, हम समझा दे बाबू। चलो ससुर के नाती का हुआ? वो बाबू मेहरारू चप्पल आते। अरे मेहरारू चप्पल तू मारबो हमको, पूरा चप्पल दिखावत है। अरे ये दिन देखत रह जाए हमको। बाबू मारे भी ना, ना रे, टूट गिरा रे, तब वहाँ उठा के लेके आवत रहे। हे बाबू, अब हमरे आदमी को मार ना सकते, बता देते, हम सब बियाह कइ के आए ही। हमसे दूर ही रहो। दूर ही रहो। बाबू, ना बात की जाता है। नहीं, नहीं, जैसे करे यार, सारे भोगबे। अबे का, अबे तो और भोगबे तू, जो आता है। बताओ। बाबू, देखा, बददुआ न दे, घर में रहा के हम जैसे कि इज्जत से बस। कदाप न रहा जब घरे में, घरे में तो आया दिन बता देता हूँ, नहीं, लाठी मार मार गोड़ तोड़ देब दोनों परानी। साले हुए जौन मड़ई खइबे, वहीं जाके रहो। बाबू, हम कहा त ई बतावा कि हाँ, हम घर में न रहबे का, गौना वाले खिया जाए के रहबे? मड़ैया में हुआ का है, न नून, तेल, लकड़ी कुछ है। हाँ, सारे लाई ले, हम चार दिन कल लाए बाटे। बाबू, कुछ दिन के टाइम दे, लाउ लेब। तू साले कोहरा जिनिन बता देते, जितनी जल्दी हो सके साले निकल रहे हैं। आज के बाद हमरे खेते बारी, घर दुआरी देखाए जिन, बताई देत हई। साले, ये का का भगवान दे लड़के लाए थे, नहीं देवे न करे। का बताई? अरे राम हो। यह आय आपे घर। इहिम रहइ के बा? हाँ, इहिम रहइ के बा। हेमन हम तो ना रहब, हेमन जैसे छेड़ी बान्ही जात रहा है। पागल ही भऊ का? छेड़ी हमरे जियाई ना, ना तो कैसे छेड़ी बान्ही जाए? एमा पगलऊ गाय बान्ही जात है। तो का हम गाय के साथे रहब का? अब हम ना रहब हेमन। काहे नहीं रह सकतू? तो महतारी काव कहे रही बियाहे के पहिले कि बिटिया हमार गाय आ, तो गाय गायन के लगे बान्ही जाए, मतलब रहे। उ कहावत कहे रही, हेमन बेड उड ना बा, का हम सोबे? अरे तो बेड का तो बाप महतारी दे आ का, भाग के बियाह करे आ, हम तो का बेड चाही। एक काम करा, बैग सैग ही रखा, और जाई मांग लाई चटाई गौना से, बिछा लीन जाए, यहीं रहा जाए, कुछ दिन कैसो गुजारा होए, फिर बेड उड खरीद लीन जाए। कहत ही? हाँ। अगर बेड ना मिले ना, कह दे को खटिया दे देंगे, नहीं तो एमन बहुत गड़े। ए, पगलाइ गए बाटू का, मंगनी खटिया के दे? अब भाई चटाइन दे दे, हमार गाँव ऐसा बाटे, यहीं रुका, हम आवत है, ठीक है? अब कौनो में जाओ जिन, गाँव के लौंडे हमरे बहुत हरामी यहाँ सारे, ठीक है? ठीक बा। भौजी, ए भौजी। के है चिल्ला चला आया तू यहाँ? अरे भौजी, हमका ना पहचाना? नहीं। अरे भौजी, हम कल्लू। हाँ भौजी, हम कल्लू। अरे यार, हम पहचान ही नहीं पाए तोका। असल में बियाह कैली ना, कब वही है। हाँ? कब करे बियाहवा? अरे अबे आजा लइके आए, केहू जान नाई पावत, सेवारी सेवारी आए है। हाँ। और हमरे बाबू हमका घर में रहाई ना देता है, कि मड़ही दे यहाँ तो वहाँ बैठे उठे जगह ना रहत, हम कहे चली भौजी के चटाई मांगे आई, हो चटैया दे दे तू। अच्छा ठीक आया है चटैया। हाँ। ना ले। हाँ, चला ठीक है भौजी, बहुत बहुत धन्यवाद। ए बहिनी हे, कलुआ मेहरारू भगाए के लाए है। अरे नाही बहिनी, वो इतना सीधा साधा लड़िका, वो कहाँ मेहरारू भगाए के लाए भैया, वो इतना ठीक ठाक लड़िका है। अरे नाही बहिनी, अबे हमरे किए चटाई मांगे आ रहा ने। अरे बहिनी, वो इस तरह निखर गया, मारिस अपने बाप महतारी के नाक कटाए दी, गजब है ना। अरे बहिनी, सब बात छोड़ा, चली हम तू दुल्हनिया के देखि आई बस। चला बहिनी, कपड़ा धोए जात रहे, चला देखि आई। चला, अच्छा ठीक है। ए दीदी, कहाँ जात या? अरे, उहे कलुआ मेहरारू लाया है, जाते हुए देखे। ओकर बियाह हुआ होत ना रहन, उहे उ भगाए ला जा। रुका, हम ओके लिया चला बहिनी। चला, आवा, चला। या चटाई लइके आई गे भौजी खियाँ से मांग के। कहत ही हम? का कहती है? एक चटाई के मारा गोली। हैं? आ चली भाग चली नैहरो फिर हमरे। पगलाई गई बाटू का? इतना दूर से पैदल आवत आवत त ई हाल होइ गया है। अब हम चली तोरे हुआँ बाप महतारी के लगे रही, जौन की रोडे ठेला लगाए रहत हन, वही सोई के रहत है। हम हुआँ जाब ना, मच्छर हमका ना कटावे का, समझती है कि ना? अरे वो मच्छरे काटत हने, मड़ई तो अच्छिन बाटा, एमे मड़ई में कतो कीड़ा उड़ा आ जाइए ना तो का होए फिर? अरे पगलानी है, कीड़ा उड़ा कुछ नाहीं है। अरे बाबू है, चार दिन नाराज रही है, नहीं फिर नहीं जौन आटे मया लगी है, समझती है कि ना? अरे अगर चटाई देखा, बिछा देता ही, लैला आराम कर, और हियाँ जौन है ना, पर्दा उर्दा लगावे बिना जाता ही मांग लावे और क्यों खियस कुछ, ठीक है? केतना छेद बा हेमन, कैसे अपन वो सोवा जाए? अरे तो पगलानी यहाँ का, हम कहते तनी तुनी माटी लाइए तो का दिक्कत यह है, हैं? नरक कइ देहा जिंदगी हमार। हमार महतारी सही कहत रहिस है। अब फिर वो महतारी के नाम लेहु तू, मूड खराब हो, फिर जान ले ठीकौ न होए अबहीं। आवा बिछावा। ला, ये बैठा, हम जाते हैं और केहू खियाँ से कुछ मांगे आई है, तनिक आड़ करे बिना ना। जा।